हे भगवान, देखा हम कितना करिया होइ गई। गेहूँ साला काटे के जुग खबाड़ है कि हाथ इतना हमार करिया होइ गया। मोहना पता न केस कुल दगियाई गवा बाटे। एको काम ना करे तबो निक रहे, लेकिन काम बिना करे खानो ये घरे ना मिले वाला बा। सब लप से चौचियाई लगी हैं। चली, ऑनलाइन बूढ़ा काट के आवत ही नहीं, कहीं का मेकअपई होता 10 घंटा। बतावा, इतना अच्छा अच्छा तेल लगावत रहे। ई बूढ़ा जब तक रही ना, तब तक कुछ सामान सही ना मिले। देख देख जरत रहत ही हरदम। बुढ़िया ना पता नहीं का जग के जरत रहत ही ना, सोचिन जैसे जैसे हमरे बिटियो के संग कतौ होत होए जवन हो गए। और बरवा मा सही बा, कंगनवा पहन ले। बहनिया हमार आवत होए, कहे बहनिया हमार ऐसे ही रहत है, वो इतनी नीक नीक कुल पहने रहत है बेचारी। सोची त हम बेइज्जती ना, जौने घरे दिन ये घर के पोल खोल देब ना, वही दिन कुल पता चल जाए, जौन हरदम बूढ़ा हमार हमरे पीछे पड़ी रहत हिन, जौन। बाप रे, छोट हो गया का? ए दुल्हन। अरे बाप रे। हाँ, माँ, हाँ। अरे भाई, का कपड़वा धोई ले, नहीं तो वहाँ चार बार सुनाई हमका भैया। भाई, कहीं दिन भर इनकर कपड़े धोवा। ए दुल्हन। हाँ, माँ। एक लोटा पानी लेता, तू पियास लाग बा। अबे कपड़ा धोवत है, आवत है, बैठा। अच्छा, अब हम बैठी है, जावा। हाँ, बैठा। इतनी बड़ी इनकर बिटिया होइ गई बा ना, कहीं धोवाई लेवा करी। पानी दे दी ना, वहाँ वो भड़बड़ाई लगी। कितना काम करे के पड़ता, हालत एकदम खराब हो जाता। चलो, जाई उनका पानी दे दी पहले। माँ। लइ गयो पानी। अच्छा, रहा, वही लेके आवत है पानी। अरे, अब प्यास सब बतलाव बाटे ये। समझे में ना तोहरे आवत बाटे, का बताई हम। लइ आवत है, लइ आवत है। जानत है गेहूँ काटे जाए रहू, पियास लगे गयो हो। इतना गर्मी दिन बा, पियास लगे जात है। उनका देख पहले वही पी ली। ऐसे ना करे, चाहे पहले अपना पी ले, तब उनका दे, लेकिन अब घामे से आई ही रच के जुड़ाई उड़ाई ले। अब जाई दे दी, पी ले पानी। कहाँ बाऊ अम्मा ला? ए, घर में बैठे हैं, पंखा लगे, आवा लेके। तो गुड़ उड़ लेबू कैसे? अरे का वैसे पिए बड़ी घामे से हम आवत है। ला पानी ला। दा पानी है। का गुड़ खाबू? चिक्की देई? दे दे रचके, रचके दिहू, ज्यादा ना आई है। आज अम्मा बहुत थकाई लगा, बहुत काम करत रहे। का के हो है? जौन हवा कुल, कुल लेबू थोड़े दे। अरे रख के चाहे इतना सही है। ला। आओ। जौन हवा कुल धनिया बोए ना आई रहो। हाँ। उहे कुल गए काटे है। और का जोतिये रहा काटे के? लहसुन कुल खने है। ना दिन का भूखी जाऊ है, घरे में काम करत रहा, और सब बाटिन करिए ना। नाही, हम सोचे कि तू गई हो काटे, उन दुनो जनी जानते हो, खाली खाई के चाप के सोई, कोनो काम धंधा करबे नाही करती। अरे छटवार हो, थोड़ा धीमा काम करा करा। जाई दा, ई जंगरवा जरे का, जितने करे रहब, उतने शरीरिया के हमरे फायदा रहे, जानू। हाँ, बात तो सही है, हाँ, बाकी है। हमें केहू दाजर ऐसी करे के आई बा, को सोई है, त हमहू चली सोई खटिए दसाई के। ऐसे ही बताओ, बेटउआ समय दिन बताऊ है। आ कि हम भूखे रहे 9 दिन का, तब हम काम करते हैं। अरे बेटउआ का करही, हमार काम बा, हम अपन करत हई, उनसे का करी बतावे जाए। काहे इतना मनई घन घर में पलवार हन है, जब सब सतौते रहे थे। हमें तोहार माया लागत है, सोची था अकेले जाए के, जो तोहार हमें बहुत माया लागत है, सोची था जे तू अकेले जात हो, गेहूं काटत हो, खेते कियारी अकेले कुल खटत हो, वो दोनों जनी सुनबे न करी, तब सोचे कि थोड़ा हम कई लेई तो है, थोड़ा आराम मिल जाए। अरे तू है बात हमरो लागत है। कि छटवार हो, तू घरे में रहा, तू घरे में रहा कराई है, देख बारी दिन जावा करा। का करी, जाई त नाई, लेकिन हम कहे जाई उपाली, केहू देखे से नाई, तहार न केहू कहे कि इनका पतोहिए गई रही, केहू देखे से नाई। तो छोटवार रही ऐसी का, आज नहीं बिहान हमें खेते में जाए के पड़े। बिहान हम मर जाबे तो अपन जाओ। अरे नाही, तू कैसे मर जाबू? तू मर जाबू तो हमार फायदा होशिये उड़ जाए। काहे भाई, हमार बेटा वो बान आए घर आई है, जब आ जाए ना, अरे नाही, हम फोन किए रहन, आज हमरे जन का हन वहाँ पंजाब गा हन। पंजाब गा, हाँ? हाँ, कौनो काम के चक्कर आइ गए, मतलब ऊपरी फट्टू कहे कमाई ले, ओमन ज्यादा पैसा, अच्छा, अच्छा। अच्छा। मतलब लाख 50 हजार मिल जाए। चला, अच्छी बात बताई है। हाँ, तो बुलाओ ना है ना? नाही, बुलाए नाही, काहे कि आई तो हमें लेट हो जाए, पाँच दू जने और संगे। अच्छा। हमके आवा कुछ नाश्ता पानी बना दी, मान ला लेहे जा रास्ते काम दे, तो कहन कि नाही रहाई दे, वही में एडजस्ट कर लेबे। चल, ठीक बाटे ई है। हाँ, तो जा तू पहिले पनिया पी ले, जा नहाए वहाए ले रच के पहिले। हाँ, हम जात हई है, तू हाँ, जा, तब से हम चली जाऊ। खाना बनाए है तो मना कहत रहा कुछ और बने देई। अच्छा, भूखी हो, कुछ बनाए हो ना अपने के? अभी ना बने, चलते गाजर घसे है, हलवा बनावे के बस। अच्छा, अच्छा, जा बनाए ले, जा। हाँ, तो तू अम्मा पनिया पी ले, पहिले जा नहाए ले, जा ना। जा, हाँ, जा। कही दे। हमार बहुत पतोह ख्याल कर दे भैया, बेटवा आज हम बताए देबे भैया, हमार पतोह बहुत ख्याल कर दे, आज जो बड़वारी है, बड़ी नारद है। एक्कौ दाईं नाई हमें पूछतिन कि हाँ, तू माई खाओ कि नाई खाओ। छोटकी पतोह हमार बहुत काम करत है, भले गरीब बाटे, काश बेचारा ही है, बाकी बहुत संकियाई लड़की बाटे, ई है बहुत अच्छी बाटे, परवरिश वाली। अब